देखत हो, जे सारे मंगनी इंजन लइके जात है, सही से ना बान्हे के राजी नाहीं होत है। एक काम करी थे, कब बेचन दी थे, कंसुआ के मीटिंग जाए, कवन दिक्कत है? अब एक दिन चिल्लाए लगी हैं, "ए, हियाँ आओ तो।" वाह लियो, बाबूलाल कल मुँह फुलाए रहे, उनने नाही कहि दिहन। का हुआ? इंजनवा बेच दी, का करे झूठे रखा रहा है रे? तोरे मुड़े खड़ा है। तोरे मुड़े खड़ा है तब? नहीं तो हमरे मुड़े नहीं खड़ा, हम ही बेचे कही था। मोटर से जब सींचा जात है तब एका का करे साड़ा थे झूठे बरखवा में यहाँ खड़ियाए के? अब अब्बा लाइट वाइट सही से ना आवे और खेत वेत झुराए लगी, कैसे सींचबो? अरे सींच जाई, तू परेशान ना हो, लाइट रहत है चौबीसों घंटा अब। कहाँ चौबीसों घंटा रहत है? बाय, मने दिनों में रहत है, रतियों में रहत है, कहे के मतलब ई है। तो ई इंजन ना बिकी तो ना बिकी, बस। तू जबरदस्ती करत ही फालतू में, यहाँ मंगनी दियो खाली पास तू इंजन। क्या का मंगनी दई है? काहे वा हुआ सुखा के यहाँ ना दिया रही हो? अरे तो ना, काम रहा तो लिए गए, कौन दिक्कत होई गए? जे तुहसे मीठ मीठ बोल दे ना, बस तुरंते तू दे देती कौनो सामान रहे। कौनो सामान अपने घटत है तो नहीं मांग जात है? मांग जात है, मेहरान से ज्यादा व्यवहार ना बनावा करो। हाँ ठीक है, लेकिन इंजन ना बिकाई। ना बिकाई। और ज्यादा दिमाग ना लगायो। अरे तो हम मैं कहूँ सुख से रहाई दे पाओ। बताओ, पूरा गांव घूम डारेन, लेकिन कोई सामान मांगे नहीं मिलत है। और अपने रहत है तो पूरा गांव वाले सारे मांग मांग लेके जात हैं। अरे बाप रे बाप, एक तो ये से और जीव कचान है, जहाँ देखो जहाँ हवा खुला करत है। चली देखी खदेरुआ हुआ तो ओकर इंजन मांग ली। कौनो नहीं बिलगाते। खदेरुआ, तो खदेरुआ हो। तो आजकल के सारे लड़के हरदम घर में घुसरा रहत है, कौनो नहीं बिलगाते। अच्छा, या कुर्सी धरा है, बैठी था, मैं करबे करी। अरे आराम हो दादा रे दादा। अरे बाप रे बाप। खदेरुआ? का होय काका? अरे भैया, कहाँ घुसरा रहत हो हरदम हो? कहत रहन ना, एक ठो काम रहा, आए रहे तोरे लग तक। बताओ, बताओ। पतोहिया कहाँ ही? तोरे मान के नाई है। पतोहिया गुलगुला बना। अच्छा, अच्छा। कहत रहन एक ठो सामान दे देते हो। अब मालिक मेरा वही, वही मांगो। अरे बाप रे बाप। तू हियाँ आके खड़ा हो, खाद लाव जाएगा कि नहीं? अरे जाई थे, अब लिहा आई थे, कौन दिक्कत है? ए बच्चा। का हो काका? तनी अपन इंजनवा हमें दे देती हूँ, मंगनी खेत झुरान जाके सींच ली तनी भर। अबहीं नाई, खाली है। काका, हग्गत नाई हो। अरे, ई कौन बात करत हो? एक महीना में चार चक्कर जाई थे भैया सिवाने। ज्यादा होई गए। अगर तीने बाजी जाते हो ना, तब गैस ना खुला। नहीं, नहीं, स्वस्थ। इधर ये ना आओ तो। काहे? हाँ, पर हमरे उल्टी हो जाए। तो भगा दो जरा से। हे काका, इंजनवा नाई खाली है, जाओ कहूँ दूसरे के मांग लियो। अरे बच्चा, हे बच्चा, यस ना करो, यस ना करो, बहुत दिक्कत हो जाई। हे काका, हद से ज्यादा हो जात है, दूसरे के इंजन मांग लियो, हमार नाई खाली है। तू समझाओ, हम तू घर में जा, नहीं पलटी हो जाई तोरे। जेरक पोढ़ नाही। हाँ, हाँ, समझित है। बिटियो बेटारो पतवा ऐसे होत ही, नरम जीव के होत ही तनी भर ना। अरे। हे, तो बच्चा दे दी तो ना खेतवा बिलाई जाई हमार। एक काम करो काका, तू जाओ दूसरे के मांगो। अरे सुन, सुन, सुनो बच्चा, सुनो यार, हमसे काम न लागी फिर दोबारा तो हाँ। अरे तुमसे काम न लागी काका, जाओ अरे। दूसरे के मांगो। का हो बाबूलाल, तोहरे घरे गए ना, तू हियाँ बैठा हो। का करे हो हंटर भाई? अरे बलाके पे यहाँ खाद लावे चले के रहा, तू चले के है? हाँ भाई, खदिया तो हमें लावे के रहा, तू कई बोरा लेबो? हमें यार एक बोरा लावे के है। दो बोरा हमें लावे के रहा, तो लाद लावा जे, दिक्कत ना है, हाँ, चलो। बिल्कुल। कहाँ बच्चा, बलाके जात रहे हो? हाँ काका, जाए तो रहन बलकवे पे यहाँ, लेकिन ई का कई डारत हो? अरे कुछ नाई भा है, एक बात बताओ, हमहू के लिहा चलतो बलकवा पे यहाँ? काका देखो, already तीन बोरा लावे के है, आपका कई बोरा लावे के है? दुई बोरा हमरो लावे के रहा। तब ई हेलीकॉप्टर हुए पर लाद लेबे। तो सुनो, कहत रहन ना बच्चा। का सुनी, मार डरबो सुने से पहले। का होई गए हो? का होई गए? छोड़त हो पिछवा से, का तो का होई गए? अच्छा, तो बतिया सुन लियो। हाँ। जैसे बैठाए चलते हो। हाँ। और बाहर से जौन है टुकटुकिया आवत है, ओका बुक कराए लीन जात हो, लाद लीन जात। लइके तो चलब काका, लेकिन लाइन लगावे के पड़ी। अच्छा, रुका रहो। हे तो बच्चा, बैठा लेते हो। यही बिना पे हम नहीं जाब काका, तू इतना देर में यहाँ भाई 2 मिनट नाहीं भाई, 10 चक्कर छोड़ चुके हो। दवाई खाए हन, दवाई खाए हन, परेशान ना हो, बंद हो जाई। अरे जाओ यार काका। वालवा लीकेज है तोहार? नाही, नाही, सांस आज एक हफ्ता से गड़बड़ है बाबू ना, तो डॉक्टर दवाई दिहिस, लेकिन कंट्रोल नाही होत है। काका लियो गाड़ी और तू चला जाओ, हम ना जाए पाइबे। अरे तो बच्चा, हम चलाए नाही पाइत है हो। नाही चलाए पाओ तो हम का करी, लेकिन हम यही मेर का कवन मेर तुम्हें ले जाए, बताओ। अच्छा रुका रहो, हम यहाँ छोड़ दी। ये अरे वो मरी जाई, ओकरा टीबी हो जाई। तो ये कमजोर जीव का है बच्चा, तू रहे कमजोर जीव का है, हम लिहा चलो, यखा न ले चलो। कमजोर जीव का ना हम तो तू पाद पाद के मरबो, तू खराबे कर देबो कुली। अरे चल यार भैया, चल यार। बाबूलाल। अब बहुत छिन हो जाओ काका हम। अरे तू मर मिट जा, हमरे घर के हो, हमें खाद लावे जाए के बस। काका तू इतना जब गैस छोड़त हो, बनत है गैसवा, तो कोई का अगर बाटला खाली हो, वही में जाके भर ना देते कुली है। अच्छा एक बात बताओ, सुने नहीं कि लाइन लगावे पड़त है, लाइनिया हम लगाए रहबे तो जल्दी पाई जाबो। वो तो ठीक है, लेकिन अब कवन मेर तुहे ले जाई? चल भैया चल। तो ना ले चलबो ना? ना ले जाए पाइब काका। मने लालटेन से काम ना लागी अब? काम तो लगता ही रहा काका, लेकिन अब यही मेर हालत है तुहार। अब देख लियो, अब का बताई हम, हम जाई थे, हम ले ना जाए पाइब काका। जाओ बच्चा जाओ, फिर दोबारा लालटेन से काम ना लागी तोहरन के ना, जाओ। अरे यार काका, गाड़ उधर करो यार। बैठ भैया, नहीं तो मर जावा जाई। ये सारे ऐसे तो ऐसा लागत है यार कि पाकिस्तान जाता। अरे कल चला जाई, लाइन लगावा जाई, हम कहते पूरा लाइनिया वाले सारे भाग जाई हैं। अरे यार, चल। अरे राम हो। हाँ। हाँ। का होइगा भैया? का हाल है खदेरू भाई? ठीक है, उठ के बैठो। अरे बाबू। तबीयत ज्यादा खराब है, हमें लागत है। ना पूछो भैया, क्या ना बला के अब। ककवा मिल गए रहा भैया रास्तवा में। तो? अरे भैया, इतना बुरा बुरा पादिस ना। पता नहीं का का मिल गए रहा लालटेन हो। अरे ना कहो अब भैया। हमारा एक जनी घर में बीमार पड़ी। कसम से ऐसन पादिस भाई ना, बलकौ गयन हुआ छह सात चक्कर पलटे के हम। और रस्तवा भरे में यहाँ भाई करत करत हालत खराब है, पेटवा वेटवा नोचत है एकदम भाई। ग्लूकोज चढ़वाए लियो, नहीं तो टपक जाबो। का बताई यार, ये साला गाँव में हम ऐसा लागत है कि जैसे कौनो साला वो गैस लेके आवा है यार। वो आतंक मचाए है। ऐसा कौनो जुगाड़ ना है कि सारे गाँव से बाहर निकाल दियो? हमरे तोहरे में बसा है। अरे नाई बसा है तो कौनो मेर के निकारो का सारे के यहाँ खेद दिया जाए। अरे कहाँ खेद देबो बाबू, अब हालत बहुत खराब है बाबू, सुइयो लगवान सारे के यहाँ आराम नाई मिलत है। हाँ। तो वह हम आए ना यार कि चलते थोड़े बलरामपुर चलबे रहे, सथवा चला चलते हो। कौन मेर चली यार, उगलित पगलित है। तब नाई जाबो? ना हो, ककौ बुलाई लियो। ए दादा, कौने आदमी के नाव ले लियो यार? वो हमरे साथे कहूँ 1 घंटा रहे ना तो कोमा में चला जाई। हाय रे। होशियार ना रही बाबू। तो महान दो राय ना आए हैं। हाँ। और साला कहा था कि महीना भर में चार चक्कर जाई था लेटरिन। कहाँ स्टोर किहा रहत है हो? पता नहीं साला काव खात है, काव बटोरे रहत है वहाँ। पेटवो नाई सारे फाटत है। बाबू। अच्छा चली था भैया, हमें देर हुआ था यार, बलरामपुर जाए के, अब केहू दूसरे के बुलाए ली, थार तबीयत खराब है तब। बुलाए लियो, हंटरवा ठीक ठाक है ना हो, वही बुलाए लियो। हाँ। हाँ। अब वो मजबूत जो है, हमरे सथवे रहा बाबू, कसम से तय भव कान ना यार। हाँ। तो हाँ। वही बुलाए ली थे, और का बताई? बुलाए लियो, बुलाए लियो। अरे राम हो, हमें लागत है ग्लूकोजवे चढ़वावे के पड़ी। अरे लालटिया। साला जब भी हम ही कितना बुरा गंधात है, तब बिल्कुल सही सही कहा थे कि बहुत बुरा छोड़त हो काका। हाँ, मैं डॉक्टर अब की तब बताई कौन मेर दवाई दियत हैं ससुरो। काका का हाल? अरे बढ़िया है, कहाँ रहो बच्चा? अरे बस ऐसे आए ना घूमे टारे, अपना आउते ना हो, शायद पता नहीं का दिक्कत है। दिक्कत कुछ नहीं बाबू, तबीयत नहीं ठीक रहत है तो कहूँ नहीं जाइत है बच्चा। काका, तो, हाँ। कुछ गंधात है बहुत कसका है। कुछ नहीं गंधात है, भैंस वैस बांधी जात ही ना, तो वही वो देखो पेशाब उशाब किहा रहत है तो वह गंधात रहत है। नहीं, नहीं, सही कहत हो। तो कहाँ रहे हो बच्चा? अरे ऐसे चला आएन ना काका, काम रहा एक ठो। अरे काका, ई का करत हो? तो गंधुआए आओ बिल्कुल। बुढ़ौती में यह होत है बच्चा, तोसे काव कही? तोहार बाबू ऐसे रहे बाबू कि उनके बगली ना बैठ पउते, अब जान पाएन कि बुढ़ौती में हुअन करत है ऐसन। नाहीं, नाहीं तो सुबेरवा सौकेरे चला जावा करो। नाहीं, जाइत है बाबू, एक महीना चार पाँच खेपा जाइत है। अच्छा, अच्छा, अब काका चलाई दियो। अरे भैया, एक बात बताओ, कहाँ आए रहे हो? अरे हम आए ना शादी देखे चले के हमार अगले सोमवारवा के। अब तू मौकवा ही नाहीं दे तो भड़ाक भड़ाक छोड़े हो। ल्यो, घूम गए, घूम गए। अब बताओ, कहिया चले के है? अगले सोमवारवा के चले के है। अरे काका, तू रहाई दियो, हम तो कहते तू ना जाओ। अगर तू हुआँ गयो तो चार पाँच मनई तो बीमार हो ही जइहैं जरूर। अरे मर्दे, तुहें के बतावे बाबू, हम चलबे तो बियाह न होबे होई तो होई जाई। ऐसा ना हो सकत है, अगर बियाह होबे होई तो कटि जाई। अतना जानलेवा हवा छोड़त हो, अब कौनो आदमी के लाग गवा कहूँ जर बुखार, तब तो उ टपक जाई। अब हमें चले दो बाबा। जाओ बच्चा, तब कौनो जरूरी नाहीं है कि हम जाई हो। अब जब भैया दे दिहिन ही रोक, तब का करी? नाहीं, नाहीं, चलित है, चलित है। ठीक, जाओ। अरे भैया हंटर। हाँ भैया। कहाँ गयो रहा? गएन गन्ना म खाद बोए भैया। हाँ, तो वही गएन, घरा मिले नाहीं भैया। तो सुनो, हाँ। अगले सोमवार के चले के हमार बियाह देखे। अच्छा, आपके शादी तय भय है? हाँ, शादी तय भय है। अच्छा। और हाँ, तोरे गड़ियो है। हाँ, हाँ, बप्पा तोहरे एक दिन चर्चा करत रहे। हाँ, हाँ, तो गड़िया है भैया, तो तू ही लेके चले के, हाँ? बिल्कुल चलब यार। सुनो, हाँ। सुबेरवा भैया गेन लालटेनवा हियाँ जनावे। अच्छा, ओ पदना काका खिया। अरे, बहुत पदाई करत है भैया, का बताई। हाँ। अतना भयानक पादत है ना कि 10 मिनट अगर हम वैसे रुका होते हैं, तो हमें ना देखते हो, हमार लहास देखते हो। अरे भैया, नाहीं जान पायो। हाँ। जात रहन बलाके पा। हाँ। अब मिल गए कहिन दुई बोरा हमार खाद ले आयो। अच्छा। और बाबूलाल रहे। हाँ। यह मेर पादिन भैया, यह मेर 2 मिनट मा कम से कम कुछो नाहीं तो 20 चक्कर पादिन होई। खत्म। और ओकरे जवन है बाबूलाल के हाँ। टीबी जैसन धइलिस भैया। अच्छा। हाँ। अरे तो भैया, वो बहुत जानलेवा पदाई करत है, आतंक मचाए आतंक। अगर दुई चार आदमी का आदमी इकट्ठा हुए ना, तो 100 आदमी तो ओमा की मरी जइहैं। हम तो ई सोचत रहे कि इतना पादत हइये हैं, हाँ। यहीं काहे नहीं चला जाते पाकिस्तान के लगे? नहीं, नहीं, सही कहा तो। गोली बारूद के जरूरत ही ना पड़ी। जरूरत ही ना पड़ी भैया। छोड़ दे आपन, हाँ। वैसे साफ हो जाए। अरे, छोड़े के बाद में लाइटर मारे भक्क से साफ। तब? लेकिन अब के समझावे नहीं, नहीं, सही कहा तो ठीक है भैया ना, अबहीं आओ लोग का जनावे के, तो जाई थे जनाई दी गौवा में। नहीं, नहीं, बिल्कुल भैया, अब भैया जाने रहे हो, गड़िया तोहरे है। भैया, हम कब्बो कटे नहीं। नहीं, नहीं, ठीक है, हाँ, ठीक, ठीक है भैया, चलो। बताओ, ई दिन आइ गए है लालटेन का, यहाँ के सारे कोनो बगली बैठक राजी नाहीं होते। चलो देखो, बुलायन है लड़का का, आइ जाए तो ठीक है, काम धंधा वही देख ली दो चार दिन। नाना, पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो। का हाल है? ठीक है नाना, अपन बताओ, का हाल चाल है? कवन हाल चाल बताई बाबू, देखो आँखी में दिक्कत रहा तो आँख खोलाई लिहन है बाबू। तनी खेती बाड़ी में परेशानी होत रहा तो हम कहें भैया चला इहे तो तनी भर देख सुन ले हैं अपन। हाँ, तब अम्मा कहिन जाओ चला जाओ तो हम कहें चली। ई का नाना? कुछ नहीं, कुछ नहीं, बैठो। ऐसन है ना बाबू, चला जाओ बलाके पइहाँ। और ले आओ खाद दुई बोरिया, और खेते में दियो बहाए। तब पैसवा देबो तब तो नाना। हाँ, पैसवा तो देबे करब। बड़ी बुराई ही। अगर हम सुनो, ध्यान से जायो, वैसे चोरी चकारी बहुत होत है, टैक्सी पकड़ लिहो, गाड़ी से ना जायो। चोरी चकारी सोच पहले हमारा यही तो विश्व युद्ध कराई देबो। ई का? समझन नहीं। जौन बार बार उड़ावत हो। अरे तो यार, ठिकाई जाई बाबू, दवाई लिहा हन हो, काहे परेशान हो? हे, अब तुहू नहीं बर्दाश्त कर पइबो, गाँव वाले तो सारे छोड़ देहिन, मोहारा आइब जाबो, यही नाते तो तुहे बुलायन है हम। तब यही के नाते तोहरे छोड़ी नहीं और कुछ ना है। तब का करी? जान दे दी, जहर खाई ली, तोहर सबका इच्छा है। तो कंट्रोल कर लिया करो। मने तोहरे बुढ़ौती ना आई, है नहीं? अरे नाना, नहीं, जवाने रहबो तुहू। तहार खाद रहा, खाद नाना, हम नाई जाब लावे वाले, समझो? आपन लाइबो। अच्छा, परेशान ना हो, चलो तुम्हें रुपया दे दी। पता ना का करे, अम्मा हमरे हियाँ भेज देना, ऐसे बढ़िया नरक में भेजी होती तो ठीक रहा। तोरे लोग सोचत होबो कि का करे बलायन है। हाँ भाई, बिल्कुल, जब बलायो कहो कि सभे आओ तो सोचे के तो परबे करी। तोहरे सब ई बताई दियो कि गाँव में यहाँ अइसन कौनो आदमी बचा है कि जो बीमार ना हुए? केकै बात करत हो भैया? पदना काका का है? हाँ, उन्हीं बतिया होत है हो। अरे यार, उनसे के बचा है भैया, कोई अइसन ना है। हमरे दू जने तो पहिले से चपेट में पड़ गया ना है। या मेहरारू हमार बीमार रही बाबू, कौनो मेर के सुई उई लगवाए ना तो ठिकान ही। नहीं, नहीं, सही है, दिक्कत तो है। ई मेर गंधात है भैया कि का बताई दी, एकदम अजीब तरीके से। अरे भौजाई, तोहरे सुई, हमरे ग्लूकोज चढ़ा है। सबसे पहले ई बताओ कि अब होई का? अब ओका गाँव से बाहर निकाले के तरकीब सोचो। हम तो कहित है ना, चाहे रुपया अपने के लागे यार। हाँ। और सारे के यहाँ कह दो कि चला जाए कहूँ बहरे यार, आपन दवाई कराए ले। बा, दवाई का कराई ले बाबू, दवाई ववाई ना कराए, ओका दिमाग से ना मारे के पड़ी। या काम करो ना, ओका अइसन करो, दिल्ली भेज दियो ना। सुनो। हाँ। अरे यार, रुपया चाहे जवन लागी, ठीक है, दिक्कत ना है हमार। और हमरे सब रुपया लगा के यार, कौनो मेरे कको के दवाई करवा दियो ना, कसम से पूरा गाँव। आई गवा ककवा। हमें बतवाई दो अपने हिसाब से, अब हम संभारी। काका नमस्ते। जय राम काका। अच्छा, अच्छा। कम देखाए लाग हो। नाहीं बच्चा, आँख खोलायन है ना। तो का है, बड़ा आवाज आवत है हो? हे, काका, काका, कुर्सी दियो तो, तई बैठे यहीं किनरवा तो। नहीं, नहीं, बैठबो काका। नहीं बच्चा, एक ठो काम रहा, चला आए रहे। हे काका, हे। के खदेरू? हाँ, हाँ, सुनो ई। हाँ, बताओ। दिल्ली में यहाँ चला जाओ, जौन तोहरे बीमरिया ना आई है। ठिकाई जाई, ठिकाई जाई हियो। अरे, सरकार पुरस्कार दिया था 1 लाख रुपया। सुनो, हम एकर एक ठो इलाज लाए। अब भाई ठिकाने न है यार, अब हमें लागत है फिर हमें उछिंदे होए पड़ी। चुप रहो, इलाज उलाज। काका, 1 लाख प्यारा है ना आए? अरे का करब 1 लाख, हमरे के आगे पीछे है, जब तक जिंदगी है, जब तक जीत खाइत है, ओकरे बाद में देखा जाई। काका, अपना जियत हो, हमरे उनका जिए दियो, कौनो में चला जाओ दिल्ली, रुपया चाहे जवन लागी, हमरे देबे यार, तू दवैया कराई लो आपन। भाड़ा किरावा हमरे दिया, फ्री में यहाँ दवाई तहार होई जाई, ओकरे बाद में यहाँ जौन गैसवा तहार है ना, कौनो दवाई बनावत है सरकार, तो वो यूज करबे है। अच्छा, अच्छा। अरे दादा रे दादा, हे, हमरे पास एक ठो तरकीब है, 14 चक्कर है, इसे मालिक है और छुआए लियो, तो गायब हो जात है, नुकनुक लगे ना आए। अरे काका, रहाई देते हो। के हंटर? हाँ, हंटर है। तोहरे लोग तो दोस्त बहुत जान जा हरामखोर मनई हो। काका, सुनो बतिया, जौन कहनु मानत काहे ना हो? दिल्ली जाए तब केकरे साथे जाई बच्चा? छोड़ आओ, छोड़ आओ एक जगह। काका, छोड़ दिया काका, बाबूलाल, हमहू चला चलब। नहीं, बाबू। हम मरी जाब यार। अच्छा, ले चल के छोड़ छाड़ भाग। सुनो, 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 जरूरत रहा इनका ओकर इलाज करो, अखिए के सबसे पहले कराई लेन। अरे ओकर सब छोड़ो, कुल मिला के काका तू जात हो ना? अरे के लई जाई बच्चा, हमरे हुआँ साथे के रही भला? तोहरे साथे कोई रहे के जरूरत ना है, डॉक्टर रही हैं। डॉक्टर रही है, सरकार तहार। रुका रहो, रुका रहो एक मिनट। अरे बपई रे। हे हंटर, संभालो। हे भैया, हे भैया, हमें जाए दो बाबू, हाँ। हमें जाए का बाबू, बच्चा खदेरू, तो हमरे सथवा तू ही चला चलो। हमार जीव जाता पोढ़ना है काका, हंटर एम्मन ठीक ठाक है, नहीं लई जाओ, हंटर बाबू लई जाओ। परेशान तो हो जाब, लेकिन लई जाओ, का करबो? गला टर जाए। अरे खदेरू बच्चा, सुनो, देखो, हमें सब पर विश्वास नहीं है, सब भैया विश्वासघाती लड़के हैं, तोहरे ऊपर विश्वास है। अरे काका, देखो, सबके ऊपर तू विश्वास करो यार, ये शायद गांव का कौनो भी आदमी ऐसा ना है कि जे तोहार कहा ना सुनी यार। नहीं, हमार कहा कोई ना सुनी, खाली खदेरू सुनी है। चलो, चलो, हम ही छोड़िया यार। चला जाओ भैया, भैया। अरे, तब ढकेलो ना बच्चा, गिर परब कहूँ। चलो काका, आओ, चलिए, आओ, आओ, भाग जाओ, आओ। एक काम करो, सब भाग लो ऐसे ना, कसम से अब मर जाबो। भाग लो, भाग लो भैया।